कोठरी में मजा ना, अंगना में मजा, अरे बड़ा मजा है झरोखवा में। काहे रे कोइली नैहरवा के तरसे और रहिले ससुररिया में। यहाँ तो नीके है, यही कपड़ा फैलाई अरगनी पर, अब यहीं से आवे जावे वालन का झांका करी। ओ देखो कान कौन दहिजरा पूत अखिए मारे लाग हमसे। हे, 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 हे। या दादा, दुल्हनिया झरोखे लाग ही। ये तुहा हई जब माई लूट के लइ जा, कौन अखिया मार के भागा हर रे? तोरे घरे बहिन बिटिया ना आई ही। अरे दादा, झरोखे खड़ी हुई है तो आँख ना मार जाई। भाग गया दहिजरा पुतवा, रुका हो तब कूद के मारी ताज। अब सुनो। हो देखो, एक मिला सीटियो मारे आई गए। का करे कुल, हमरे इतना सुंदर यह गाँव में केउ अइले नहीं रहा। ए, अरे दादा, कुल आँख मारी नहीं ऐसे, अब सीटियो मारा था। आँख मारे कुल यहाँ का, आँख मारे, आँख मारे कुल यहाँ का, आँख मारे, सीटी बजावा, हे, सीटी बजावा, सीटी बजाई का हम डरवावे, आँख मारे कुल यहाँ का, आँख मारे, आँख मारे। गजब परी जाए। अरे तोहरे लोग का भवानी माई लूट के लइके जाए, अगर हमार गनवा सुनबो ना तो तोहरे लोग के सीटिया मरबवा से नीक हमार गनवा है। बिहान से यहाँ दिखाई न पड़ो। ये दादा, भगाई के छोड़ी हो। कुल मिला डेरात है यहाँ का हमसे, भगे दहिजरा पुतवे। दादा, सबका डेरवावे आही। का भाई दुल्हन, का भाई? तू कब आयु हो भौजी? बस, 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 अबहीं नहीं है, अबहीं नहीं है। तोहरे लोग लुकाई के हमार बात तो नहीं सुनत रही हो? रे दुल्हन, हम तो कान पकड़े है दादा, नाई तोहर बात सुनन है कुछु। हमहू तो अबहीं नहीं दौड़ल ला आयन है, हमहू ना कुछ जानी पायन। तो नहीं जानी तो ठीक है। ए दुल्हनिया, अबहीं यहाँ ना खड़ी हुआ करो, नई नई दुल्हन बहुरिया है यू। हाँ, उहे तो नाई ठिकात है दुल्हन। अच्छा, ई बताओ, दुल्हन हम होई कि तोहरे लोग? हम्मे ठिकात है, तो तोहरे लोग का कौन कष्ट है हो? अरे, तो ऐसे यही खिड़की दरवाजा लगे खड़ी होबू? या बच्चा, अबहीं नई नबेली है, नाई जानत थी, सभे उड़ाई दीहैं तुहा, हल्लुक हो जाबू सबके नजर मा। यह सभे कही कि नरदाहे का मेहरारू नई नई आही, झरोखे लागत ही। अपने यहाँ रहे नीक नीक गाना गाई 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 मनोरंजन करत रहन। इनके क्या आइगन गवई ना देती क्या जानी। काहे ना गावे बजावे देथू हम्मे हो? अच्छा गाय लो दुल्हन, गाय लो, लेकिन धीरे धीरे। गनवे गाय गाय हमार रात होत रहा, और गनवे गाय गाय हमार सुबेर होत रहा। अच्छा गाय दो दुल्हन, वह गनवा जौन गावैलियो, सैया मारा ला गड़हिया में गिरैया मछरी, बड़ा नीक गाय लइ जालू एका तू। ओ देखो, जाओ ये तू दतुला बुआ, कौन ऐसन गाना है कि जौन हम गाय ना पाई? ई वाला गनवा तोहरे मुँहा से दुल्हन और नीक लागत है, यही नाते कहन है। चुप रहो तो, हम जौने गाई थे तौने हमरे मुँहा से नीक लागत है। वह वाली हाल है कि बानर का जाने आदि का स्वाद, तू का जानो? तो गाय दो दुल्हन, गाय दो, लेकिन हमरे लोग के ऊपर ना रिसियायो। मने यही खड़ी होई के नीक नीक देखी थे, कबूतर उड़त है, और तनिक भर जियरा कचात रहा, खड़ी होई गन तो कवन ब्याजा? नहीं, नहीं, खड़ी रहो, खड़ी रहो, ये दुल्हन खड़ी रहो। हाँ, तो इतना बौरही ना जानो कि केहू हमसे दाल गलाई ली, हमसे केहू का दाल वाल गलाए नाई पाई। खाली खड़ी होई कैसे देखा करब, जब कोनो आँख आँख मरी है, खोखी है, खेखरी है, तो यहीं से एक ईंटा मन है दई मारब। गाँव का एको मनई नाई बची है दादा, सब है फूटी फाटी जाई है। नाही दुल्हन, ई नाई तुहा केउ कहा था, होशियार तो तू अइले ही हो। हाँ, तो हम्मे ना रखावा करो, हम बौरही नाई है। गाय बजाए लो बच्चा, लेकिन हमरे लोग के ऊपर ना रिसियाओ दादा। लाओ, बताई दो, गाय दी। है जवन गावे लियो, गड़हिया में गिरैया मछरिया वाला। अरे मना कहा था, दिना भर तुहसे सुना करी ई गनवा। हे हाँ फुरे, उ वाला गनवा सही दुल्हन से मना कहा था, हरदम सुना करे। हम तो रोज एक दाई सुनब उ गाना दुल्हन से। सुनैबू कि नाई दुल्हन? काहे नाई सुनाइब? जब केउ जनी हमरे रिस उस नाई लगवैबू, तो हम सुनाई दिया करब। कहे लकी रेडी रखो पीस कई मसाला हो। हाँ तो कैसे? अब कहो तोहरे लोग कि हाँ, हाँ, कैसे? ये मोरी मैया, घरा भर का गायक कलाकार बनई है अपने साथ में। हाँ, कैसे? तो सुनो बड़की माई और बुआ। ई का बा दुल्हनिया, कुछ अटक गा का गटैया मा? चुप रहो तो तू दतुला बुआ, तू कुछ नहीं जानती हो। धुन बनाई थे धुन। ऐसा नहीं बिहार में जाए के गावे वाली बन जावे। पहले धुन बनावे के पड़त है। उतार चढ़ाव खींच खांच के गाई थे जानियो। आही, फुरे दुल्हन बड़ी कलाकार तब है यू। अच्छा गाओ, गाओ। आओ दुल्हन गाओ। हे, कहला कि रेडी रखो पीस के मसाला हो, लुंगी पहिन के उ त भुअरा भुअरा जाला हो। हे, खूब मटकाई के कमारा पतरी, हे सैया मारला। हाय हाय। हे सैया मारला गड़हिया में गिरैया मछरी। अब बोलेउ ना केउ जनी, अब सुर लय ताल से इकट्ठे गावे जाइत है। गाओ दुलहिन गाओ, नाई बोलब। हमहू नाई बोलब दुलहिनिया, गाओ। चुप्पा मारि के सुनेउ, एक तो खाली गइबा। अब एक सिरता बरोबर से गावे जाइत है। गाओ दुलहिन गाओ बरोबर से। कहेला कि रेडी रखो पीस कई मसाला हो, लुंगी पहिन के उ त भुअरा भुअरा जाला हो, खूब मटकाई के कमरा पतरी, खूब मटकाई के कमरा पतरी, सैया मारला गड़हिया में गिरैया मछरी, हे सैया मारला, हे सैया मारला गड़हिया में गिरैया मछरी। ये मोरी मैया। अच्छा, अब यहाँ से दोनों जनी फूटो, कोयला देवी का तनिक और देख लेवे दियो। चलो हो दतुला बहिनी। हाँ भौजी, चला। डेरवाए ले गई सबका।